बताई, जौन होए के रहा होई गवा। हाँ। आज से प्यार मोहब्बत इनसे शुरू भा रहा है। हाँ। अगर तू सब जानिन कहा है, अब हम इनका छोड़ दे, बुढ़वा बुढ़वा कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, हमरे ऊपर नाराज ना हो। काहे, हमरा कौन खराबी है, हैं? हमरा ई ससुर चिलम चटुआ पता नहीं कहाँ चला गया है, न कौनो काम का है, ना काज करत है, साला घूमत रहत है, सारा दिन गाँव में घूमत रहत है, एके पता जता नहीं रहा। एका हम बताए है कि 1 बीघा लौकी बोए बाटे, अच्छा। ओहमा जाए के तई पेड़ी बांध दे और पानी लगाए दे, तो साला सारा दिन घूमत रहत है, देखात नहीं। हियाँ बे चिलम चटुआ, हियाँ, हियाँ। का है चौंकलता? अरे बेटवा, हम ई कहत है, हाँ। ओहमा पानी ओनी पड़ी कि ना पड़ी, एका बताओ तू हमका। लौकिया में? हाँ, लौकी में। बाबू, पानी का वहाँ मांगत या डीएपी खाद, पैसा दे, खाद लिए तो ओका सींची धई के। अरे ससुर, हमहिन तो कमात है, तोहका पैसा देई। तब फिर का चिल्लाता है? हाँ? तो चिल्लावा ना करा, हमका जैसे करत है करे दे। अगले साल ससुर खीरा बोए रहे, हमहिन से पैसा लइया बेच के मंडी में पी जात रहा दारू सब। अच्छा। और का? देखे जात रहे का? अब मेहरारू के तो चुप्पे हुई दरबा में बैठाए रहा था, ई नहीं कहबे कि लिया के चली, जैसे गोड़े में मेहंदी लाग गया है। का करी, त तेज घाम हो तो करिया हो जाई तब। अरे दादा, करिया हो जाई तो का दिक्कत है, का गोराई न का? नहीं, कहाँ से गोराई? अरे दहियावा से क्रीम लगाए दे, जब पैसा मांगब देबे न करबे, तो का कहे लिया जाई? तो हम का करी, तोहरे खर्चा का हम देई पैसा पूरा करी, तो बियाह काहे करे आके? तो बियाह काहे हमार करा, नहीं जानत रहा का? तो अरे, करे के नहीं रहा। सुना, दुल्हनिया के बोलाए लिया और तू चला के फरुआ लेके खेते में, ठीक है? ठीक है, जात है। अब पहले निकला, हम दुल्हनिया के लिया के आवत है। तू लिया के होगा? और का? नहीं का तू लिया के जाबे? अरे खाए ओ ले तबे तो। आजकल के बुढ़वा के ऊपर कोनो भरोसा नहीं ना। साले ठीक है, तू लिया के आ, हम चलते हैं यहाँ। उल्टा सीधा न बोला, जा खेते में, हम दुल्हनिया के लिया के आवत है। ठीक है, पैसा लेके आया, उसे चला जा, खाद लिया। वक्त भेज दी सार क्या खेते में, आ खेते में का है जाए। हम सोचत है तई दुल्हनिया के बुलाई ली, राय मशूरा कइली, का हमा डाले के है, का नहीं डाले के है। ए दुल्हन, अरे तई सुना। बुढ़वा रहे और पपिया रहा, पता न का बरे बोलावत है। एकर ना देखत है कि दुल्हन खाना बनवत या वही चाहिन मागी, हमेशा ही बुढ़वा चाय पियत है। आखिर बोलाए बे, आई नहीं घरे से। आ गए, बतावा का है? ए दुल्हन। हाँ। कहत है का बनवत यहाँ? एकदम सदा भुखाने है का बे, दिने निकरत बाटे। अरे भुखान नहीं, हम कहे अटवा न साने हो, चली सान दे। केहू सुनत त नाय बगलिया बगलिया, कहीं ससुरवा आटा साने जात बा। हाँ, हमरे मझिलकी जेठनिया लखा दिया है बुढ़ऊ बाबू, उ सब से कहि देई कि हमरे छोटकी देवरनिया बाबू से आटा सनावत है। काहे चिल्लात यहाँ, गाँव गोहार काहे करत यहाँ? अरे बाबू, हम गोहार ना करत हई, ओकरे तोहरे मझिलकी पतोहिया का बहुत बड़ा के कान बा, पूरे गाँव में गाय दे कि बाबू से आटा सनावत है, बेलावत है, और लगत है बैठी बा। ए दादा, कहाँ ते दुल्हन, हम तोहका आराम ही दिए बरे, तो कहाँ ते है? ई सब बात करे के रहवा करे ना बाबू। हाँ। खेते तो फरकते कहा चाहिए, अगल बगल देवालू कान रहा, सुन ले तो हमार बेइज्जती बुराई होई, तहार बेटवा जौन बा हमका देह तेरी, देह तेरी हुलबा करी। ए दुल्हन। हाँ। अरे हम सोचत है का दिन चला तोहका लुगा उगा खरीद दे बाजार से। लुगा का हम बुढ़िया है का बाबू, साड़ी पहनी त ऐसे साड़ी। अरे उहै सड़िया है। साले तू। चला फिर खरीद जा बाबू, लेकिन हियाँ तू सब मार गावत है, कहा तई उल्लखा दी बा मझिलकी जेठनिया हमार बताई दे सकती हूँ। अरे केहू ना बताए, ऐसा हवा चली खेतवा में। चला। चला आवा खेते में चली, अब खाना वाना बन गया है ना? सब रेडी करी, तोका खातिर पराठा बनाए ही। अरे हमरे बरे अच्छा अच्छा बनवा करा, और चिलम चटुआ बरे सारे सोख रोटी देवा करा। आय, ये तू बुढ़ाई गया, मर जाबा 4 दिन में। अब जिंदगी तो हमारो नहीं पार लगाही बाबू, तू कैसे अपने बेटवा का नाप सनाप बोल। अरे जब तक बाटे जिंदा है तब तक का जान के हमार ख्याल रखा। अच्छा चला ठीक है। हाँ आवा चली खेते में। हाँ तो हे दुल्हन। का बाबू? अरे एक बात तोसी करे के रहा ने, अब का करी, कहते नहीं बनते, रलिया हमार चुई जात है। अब बुढ़ाई के हिसाब से तो जैसे बुढ़ाई गा है तो राल चुई है ये। अरे ये दुलहिन काहे बुढ़ाई गया बाटे, अबे तो एकदम हम 16 साल का लौंडा देखाई थी। अरे बाप रे, बड़ा बड़ा तेज कपरवा चटकाई लाग। अरे बाबू, तू बात बोला था तो हमार कपार पिराई लागा था। चला तई खेतरिया कैतिया, का जनी कैसे तू सनक गा है। ए दुलहिन, अगर मरचा झुराई जात ना, तो तिताई ओकर और बढ़ जात हा। तोका पता नहीं बा। अरे बाबू, तू इतना पगलाई गा है। अरे पगलाई का गा है दुलहिन, जब से तोहार शादी कइ के तोहका लइ आए है ना, तोहरे ऊपर हमार दिल आ गया है। साले ए बाबू, तोहर प्यार हा कि पिपरा के भूत बाबू हो उतारते नइखे। अरे दुलहिन का करी, जमनिया से पिसलत रहा त का करी। ए दुलहिन, चला नहीं ससुर गा बा शंका करी। चला बाबू। एक तो रात दिन साथ शंका करत रहा था। यार है यार, झाड़ी खेतवा में तो लौकी नहीं है, सोना उगलत हो यार। ई सारे अचंदा छचंदा छिंदरा बेहतरा खेती खेती हो। हियाँ तीन बोरी यूरिया डाले, उर्दी बोए जारी। हियाँ अकेला सारवा झुरा दो, का कर दबा? कजोरा देखाता हूँ नहीं बा। छिंदरा बेहतरा खेते में ओकर भेज दे आई है, अपना पतोहू मजा लेत होई। ओके मेहरारू, ओके मेहरारू ताकत रहा। जिंदगी में छिंदरा तो करे नहीं। चला बाबू, जानत हया, घरे भले बोला बतलाना, और आए यहाँ खेते में, उनके सामने बकबक बकबक बोले ना, आँखी ओखी लौकाया ना, आँखी लुकावा। अरे दुलहिन, ऊंच नीच सब जानी थी। अब हमारे पैदा है, ओ हमका थोड़ी चरखा पढ़ाई, उनका हम खुदे पढ़ाई दे। अब इहे ना जनता, लड़का के जिंदा दिमाग होत है। अब चला उनके सामने कुछ बोले ना, उनका घरे भेज दे, चाहे जौन कुछ बोले। ए दुलहिन, हाँ। अरे जब जाए तब ना, कुछ शंका बहुत करा था हमका तोहका। अरे तू वैसे है ये, यहाँ तो शंका काहे ना करे? अरे चला, कौनो दिक्कत नहीं, आवा। छोड़ देत ही, बाबू निपोरी हमरे अउते रही खेते में। और चिलम चाटू, जय राम। जय राम, और झुरई? बस बढ़िया है दोस्त। कहाँ चल रहा तू आज? सुंघियाओ, सुंघियाओ। कहोई गवा? जा रही है। ओ यार, झुरई है, लौकी बोई दे है, यही जौन है। लौकी तगड़ी तगड़ी होती है दोस्त। लौकी तो यार सही है, लेकिन जानता है, हाँ। खाद मांगत यह है, अपने बाबू से पैसा मांगे तो पैसो ही नहीं देते, नहीं तो एक हम और बढ़ाई देते। अरे यार, लौकी में इतना सेवा करते, तोड़ा ना यार, जानता है कि नहीं झुरई नहीं, मेरे बाबू देखिए चार बात हमका सुनबो करी। अरे यार, खाए पिए वाली चीज या गाँव देश का आदमी है, बात व्यवहार बना रही यार, खाए रहा तो। नहीं, हम ना देबे, हमारे बाबू से भाई मांग ले, जानता है। अरे यार, सब दिन आई दोस्ती में, सब तो गांजा पिया है यार मेला मैदान में। गांजा के बात छोड़ा भाई, व्यवहार हमसे तोसी है, लेकिन लौकी से नहीं ना, जानता है कि नहीं? अरे हमार मूंग होई तो का दाई तो दाली के यार। नहीं, हमरे बाबू हरे मूंग दाल नहीं खाते हैं, हमारे मेहरारू खाद अकेला बस। काहे पेचिस पड़त का? वो मूंग के दाल नुकसान करत उनका। बवासीर भैया का? उनका चाहे उर्दी का। अच्छा, अरहरी ना चली? अरहरी तो हमारे बाबू 1 कुंतल लिया के रख दे हैं घरे में। मतलब ना देबे? नहीं यार। जाई? जा हो भाई, यहाँ का करे यार, यहाँ तो हम बोलाए का? अरे हम कहे चलो सुबेरे ये सूखी भाजी तरकारी बनवाई। सूखी नहीं जानता अबे, सुबेरे हमसे बाबू से एक झपाटा होएगा पैसा बरे। अच्छा, यही तो ए, ना तोड़ा यार। किन तोड़ दे यार? छुई ले तो हम जी बच्चा जानता है तब वो। काहे कौनो वो कलजुगा है का, मर जाइए। नहीं भाई, लौकी न छुआ, हमरे बाबू रही हैं तो उनसे मांग ले, जानता है। जाई? हाँ, जा। तो यार, कह रहा बात कहो कि लौकी बरे लौटार दे रहा खेते से। जा, जा, हमका तोहरे से कामो नहीं, तो हम तोहरे यहाँ मांगे नहीं जाते, जा। हमारे पास भगवान है तो खुद ही बोए, देखा था। अच्छा, तो हम नहीं जाऊँगा। वहाँ मेरा घरे पा। बाबू तेरे? बाबू हमारे घरे पा। तो आज चौका में छक्का जरूर लागत हो। कहा बे, अंड संड बोलता है ते? तो तोरे बाबू के दिमाग में छिंदरा हाँ बे। फलाना मेहरारू देखे रहे ने, 2 महीना थाने में बंद रहे ने, हाँ। बलात्कार के केस में। तो आ मेहरारू कहाँ छोटी बात है? तू लौकी झकावा, बाबू तोरे छक्का मारे। एक दिन ना कहें जुरई का ही देन कि हाँ, का कहे, बनवाए दे, तू का कहे, रखे है, बनवाए दे। ई बात सही न होई सब। तई घरे ध्यान देवे कर बाटे। ठीक है, ठीक है, तोहार बतिया हम मानत नहीं है, जानता है कि नहीं? हमरे बाबू उस तरह है ये नहीं ना। वो तो जानते, सच्चाई क्यों नहीं मानत, झूठा सब मानत। अबे जा, तै का बक बक लगाए हैं, जा। देवे नहीं लोग? नहीं ना देब, जा। एक दिन दिखाई देब। हाँ, जा दिखाई दे तो। हाँ, यहाँ सब लौकी ले, यहाँ हम गोड़त गोड़त यहाँ हालत हमार खराब हो जाती है। हाँ, तो है दुलहिन। का बाबू? आपन लौकी तो एकदम फनफनान चली आवत या है। हाँ बाबू। बाबू सही कहत ह, अबकी पैसा तगड़ा देई। आ जानत ह, तगड़ा देई ना दुलहिन, अब केरी तोहका झुमका बनवाउब हम। सही, सही बाबू। अरे दुलहिन, हमार ख्याल रखे जा बस तू। हाँ। ऐसे खुश करे रहा बस हमका। एक ही हार बनवाए दे बाबू। अरे दुलहिन, ई तो बड़ा चिंता के बात होइ गई है। का हो बाबू? अरे हमा किरवा लागत है। नाही बाबू, तोका कम देखात, किरवा ना बा। अरे दुलहिन, हमका किरवा नजर आवत है। नाही बाबू, किरवा ना बा, उ जोरई किरवा ना हो, वही तो कहत है, जैसे ही पेड़वा हरियर देखात है, वैसे तोहू हरियर देखात है। बाबू, कहत है जैसे लौकिया हरियर, वैसे तोहू हरियर हऊ। आ तोहर बेटवा खेतवा में है, तोहका समझाए रहे ना, खेते में कुछ बोले ना तो। चुप, चुप, चुप। आओ, चल, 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 खेतवा में चल। आवा। अरे ससुर, काहे का बेकार करबा, काहे का? बाबू। हाँ। लौकी बहुत सोझ है, एक तरफ मोट, एक तरफ पातर है। चाय का बाबू? अरे ससुर, काहे का, का गड़िया में डउबे, काहे का? हे, हियाँ के बात नहीं कहते गड़िया का, मंडिया के बात होती है। अरे ससुर, मंडिया का एका छुबे त बेकार होइ जाई। कहत है बचवा। हाँ। दुलहिनिया बनाया है खाना, हाँ। और खाना निकाल के सिकहरे पे रखे है, जाए के खाई ले। अच्छा, तो ये सार सही कहत रहे कि तोहरे बाबू की नीयत नहीं सही है, लेकिन बाबू हमरे भेजत है घरे ना, हम जाब ना। तू जा घरे खाना खाए के आवा। नहीं बाबू, हमरे भूख नहीं लागी है, हम ना जाबे बहिन। अरे ससुर, घाम लागत है, जाके पानी पिए आया, वैसे पानी ले आया, खाना ले आया दुलहिन। हाँ बाबू। आ तू आए एक लोटा पानी लेके नहीं आवे के रहन, आया दोनों संगे ना आया, यानी बंधन न टूटे। अरे ससुर, काहे का, हम पहिले आ रहे बगियो में छहात रहे। हाँ। हाँ बाबू, छहात ना, बुढ़ाई शरीर यह, हम भाई ना तो भूल गए पानी लिया। जा, जा, जा बचवा। आवा दुलहिन, आवा की के गोड़ा, चला। चला फिर गोड़ा, हम आवत है यहाँ खाना खाई। हाँ। देखा था, एक ही जगह जात है दोनों जने, ठीक है। हम खाना खाए के बहाना जाते हैं, लेकिन घरे न जाब। चलते ही रास्ता में बैठ के अपने बाबू का, अपने दुलहिन का चाल चरित देखब। ए दुलहिन। का बाबू? बैठा ऐसे आराम से। ए बाबू, अबहिन कहिहैं कि अबे घरा ना पहुँचा है, कहूँ देखिहैं ना, तो कहिहैं नहन हुआँ गा है निरावै गोड़ै, माटी चढ़इहैं पेड़ी पे कि हुआँ बैठे। अरे पागल, यहाँ का उ बकचोद खुदई बा, जानत है कि बुढ़ापा हमार बाबू है, कहीं कोई कुछ पइही ना काम धाम। हाँ, ई बतिया सही कहत ह बाबू। तो सारी एनर्जी दुलहिन एमा हम खराब कइ देब ना, तो तोहका कहाँ काम दे पाऊ? इहो सही कहा बाबू। काऊ? तब आऊ बतावा बाबू, बाबू ना कहा बाबू, ए हो कहा ना। ए हो कहा ना, तब तो हम एकदम खुश रह, हरियर होइ जाई, हरियर एकदम। अच्छा, तो आउर बतावा हो, का हाल ये, हमका हरवा झुमकवा बनवाउबा? अरे हमार जाने मन, तोहका हार झुमका नहीं, तोहका हम मोती एकदम गढ़ाई दे, तू घबरात काया, हीरा मोती। अरे बाबू। ए दुलहिन, ई चमड़ा सुकुर गा है, अब मुला दमा एकरे अंदर बहुत है। अरे पुरानी हड्डी है बाबू, ई हम भाई करेजा जानत है। अब बाबू न कहा करा, बहुत चोट पहुँचा। अरे बाबू कहे है तो मुँह से निकल ही आवा। कहत है दुलहिन? हाँ। अरे देखा है पहली बार दुलहिन के आँखों में प्यार। अच्छा। जानत है दुलहिन, अब केरी तोहका ना लौकी की कमाई देखाई थी, कितनी बड़ी लौकी की कमाई बा। आ तोहका ना राय बरेली वाला झुमका नहीं, बड़का झुमका दियाउब, बड़का झुमका। अरे तू घबरा ना दुलहिन, छन छन हमरे सामने करियो। हाँ। और दूसरे के सामने करबू तो बहुत बेइज्जती होई गजोधर का। ना, ना, दूसरे सामने ना करबे। हाँ दुलहिन। ना हो करेजा, हमका आज तक समझे ना। आ चला अब चलिए और अगलिया बगलिया देख ली लौकिया कैसे फरी बा। हमार प्यार अब तोहरे साथे जीवन तक रही, मरब जियब साथे। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगी जहाँ। सुना हो करेजा, हम ना तोहार साथ कबहूँ न हाँ, हाँ, दुलहिन। हाँ, हाँ, का हो? इहे आटे, आया यहाँ खेत में प्यार कर। तोहका देखी हार्ट अटैक हमर होइ जाए कि हमका देखे तू मर जा। अरे का भा बचवा? अरे इस तरह तोहका नहीं जानत रहे कि का कहा थी, पतोहो बिटिया एक समान होत ही। जानत ह, हमका झुरैया सही कहे रहन है। आ, का कहे रहन बचवा सही? का कहे रहन, यह करन तोरे बाबू के नियत नहीं सही बा। आवाज हकीकत हमरे सामने दर्शाई देहा तू। अरे दुलहिन, कहाँ ना सनाप बकत है बचवा? दुलहिन के, चल, घरे तो तोका बताई तो भाई। ए होए बताई, जौन होए के रहा होई गवा। हाँ। आज से प्यार मोहब्बत इनसे शुरू भा रहा है। हाँ। अगर तू सब जानिन कहा है, अब हम इनका छोड़ दे, बुढ़वा बुढ़वा, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, हमरे ऊपर नाराज ना होया। अरे हमरे में कौन खराबी है, हैं? हमरे कौन? चल तुम तो घरे बताई दे। ए बचवा, काहे मारत है यार तू? अब है तो हकत हम जौन प्लान पेली है, तो आज का जनबे। ए बचवा, सारी कमाई खात तो हा, खा आराम से रहा, का दिक्कत है तो? शांत रह। अंड संड बोलता है, हैं? अरे चला घरे, घरे चला तू। और जय राम। जय राम का तोहार ओढ़ी के बिछाई। चाहे जौन कर, सब खड़े खड़े रसलीला देखत रही। बाबू गाना कौन चलत रहन? देखा है पहली बार साजन दुल्हन के आँखों में प्यार। अब उनके गाना कौन रहन? प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना। हम लोग याद वैसे करते, हम तीन तीन चक्कर पकड़े रहे। अबे। खाली हम तोका देखावे चाहत रहे कि तोरे बाबू का कितना लंबा हाथ है, देखे कि नहीं यार? बात तो सही कहे झुरैया, तोर बतिया एकदम हकीकत भैया, लेकिन हम इस तरह अपने बाबू के नहीं जानत रहे नहीं कि जानत रहे। इस तरह, हाँ, इस लाइन पे चलत ही हो। वो घरन में छक्का चौका मारत है। अबे का बताई, मोरे बाबू के इतना मान सम्मान बना रहन, मोरो बना रहन लाज, लेकिन आज अपने आँखी देखे एकदम दिल हमार टूट गया। टूट गया ना जी? टूट गया। लौकी मांगे रे, कि लौकी दे होते, ई नौबत ना आवत। आज तू आँखी देख ले, चाहे मारा जाए जिए, तोरे हाथ देख आई थी, आई चल रही। अरे छूटी ना, प्यार मोहब्बत कम नहीं होत। चल बे, तोका लौकी की बात या तोका हम एक नहीं चार ठे दे देबे, कल आए ले जाए। अब ना लौकी ले। लेकिन चल दे अपने बाबू के हम ई बात उनका अच्छे ढंग से समझाऊ बे। देख हम तोड़ लेब लौकी। जा तोड़ ले जा। चल, जय राम। जय राम, जय राम। क्या बताई, अब हमसे देख नहीं जाता है। अब चलते ही घरे, न बोलब न डोलब, चलते ही सीधे फांसी लगाउब, ओकरे बाद जहर, जहर न खा, फांसी लगाउब, डायरेक्ट मर जाब, न केहू मुँह देखब न देखाउब।